मंत्री जी। हाँ राजा साहेब। एक काम करो। हाँ, बताओ साहेब। एक मुझे बाबा खिलाओ। अरे साहेब, ले जाओ, खा जाए। बाबा लिए हो? अरे तुरंत खा साहेब। अच्छा, ये बाबा कितने का मिलता है? बाबा? ये बाबा 10 रुपये सात ठे मिले। चौकीदार, तुम क्या बना रहे हो? सुरती। अच्छा ठीक है, बाबा खा लेता हूँ, सुरती थोड़ा टाइम बाद देना। हाँ, हाँ। खा ले। बड़वार आदमी है ना सर। हाँ मंत्री जी, ये बताइए। हाँ साहब। हमारे राज्य का क्या हाल है इस समय? राज में हाल चाल कुल ठीक बा साहेब। हाँ। राजा राज करते हैं। हाँ। प्रजा सुख करते हैं। अच्छा। छेन बोकरी अपन कुल चरत खाते हैं। अच्छा, अच्छा। हाँ साहब। छेन बोकरी सब, माने खा पी के एकदम मस्त हैं। मस्त है साहब। तो ऐसा है मंत्री जी। हाँ। एक काम कीजिए। बताओ साहब। हमारा जो है, देखो, उम्र ज्यादा हो गई है। हाँ, हाँ, चौथा पन चलत। हमारा, ए चौकीदार, थोड़ा शांत रहो। चौथा पन हमारा चल रहा है। हाँ, हाँ। मैं सोच रहा हूँ कुछ ऐसा कर दूं, कुछ मैं ऐसा कर दूं हाँ, हाँ। कि जन्मों जन्मांतर तक हमारा लोग हमको याद करें। हाँ, नाम ले। तो एक काम करो, हाँ। हमारे राज्य में खोजो, हमारे राज्य में ऐसा कोई व्यक्ति खोजो जो पांच झूठ बोल ले। अरे, पांच झूठ? पांच झूठ जो बोल ले हाँ। और उस झूठ को सच में साबित कर दे, अच्छा, अच्छा। मैं उसको अपनी पूरी रियासत में आधा रियासत उसके नाम कर दूंगा। अरे, तब तो ठीक बा साहेब। हाँ, हाँ, तुम जो है एक कोई ऐसा व्यक्ति खोजो। हाँ। हमारे राज्य में जब सब लोग सुखी हैं एकदम, हाँ। तो कोई ऐसा ज्ञानी खोजो कि माने पांच झूठ बोले और उसको सच साबित कर दे। अच्छा साहब। हाँ, जाओ। ठीक बा। जाओ, खोज के ले आओ। चौकीदार है राजू। का मंत्री? है ना? ये फिर पूरे गांव में हैं? का हेरी हो? मनई। मनई। जौन मनई पांच झूठ बोले और पांचों सही साबित कर दे, हाँ। उहे मनई हेर के लेके आते। जा, जा। मंत्री। पहले जा हेर के लेके, सब बाद में। चली पहले। मंत्री साहेब कहेन एक मनई हेरे के, उहो पांच झूठ बोले वाला। सबेरे से हेरत हेरत दिन बीत गे बा, यही एक मनई दिखात बा। कौनो लागत एकदम बकचोदे गडरिया का, तनी मिली। का हो काका? का साहेब, बतावा। मंत्री साहेब भेजे हैं ना मैं। मंत्री साहेब भेजे हैं? हाँ। का? कहे न कि ऐसन आदमी हेर लेके आवा। हाँ। जौन पांच झूठ बोले। हाँ। और उ सही हो जाए। अच्छा। ओका आधा राजपाट देइहैं। अच्छा, ठीक बात है। हाँ। ठीक बात है, तब हमका लिया चलबा का? आप, हाँ, आप ही चलें। हम चली? ओमे सोच ली है। वहाँ छेड़िए भेड़िए के देखे? अरे, छेड़िए भेड़िए तो रोज देखबा। अच्छा, ठीक बात है, कौनो बात नाहीं बाटे। पाती साती ना डार देता ही, हाँ। छेड़िए खाई ही। चला, ठीक बा, हाँ। ठीक बात है, चला, चला, हम चला। चला, चली हम। हाँ, चला, चला, चला। सब ये ले चलता ही है। हाँ, ले चला। हाँ, का चला। करे बा? ठीक बा। हाँ, मंत्री ये जान दे कौन आदमी हेर लेके आए हैं। राजा साहेब। मंत्री साहेब। हाँ, चौकीदार। एक पागल पकड़ लाए हैं हम। पागल? हाँ, वो पेड़ ओड़ काट रहा था उधर। तेरा लग्गी उग्गी ले हैं, गड़ेरिया हैं का? हाँ, गड़ेरिया हैं। यही मिलल का करी? का साहेब? गड़ेरिया है का तू? हाँ, हमार नाम है मिट्ठू पाल। अच्छा, अच्छा, मिट्ठू पाल। हाँ, मिट्ठू पाल नाम है हमार। अच्छा, ये राजा के दरबार के तो हुआ है? राजा के दरबार में आई गए हम? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, राजा यही है का भाई? हाँ, राजा यही है। पकड़ा तो, पकड़ा तो। अरे राजा साहेब, अरे खुश रहो, खुश रहो, खुश रहो। हम लोग कह रहे हैं। बताओ राजा साहेब, का बुलवाया हमका? आप कौन बिरादर हैं? साहेब, हम गड़रिया है, पाल। जाट गड़रिया हो? हाँ। अच्छा। छेड़ भेड़ चराई थी। हाँ। गड़रिया आज में, इसके पहले तुम्हारे आजा परपाजा क्या लिखते थे आपकी बिरादरी में? गड़रिया। गड़रिया लिखते थे? हाँ, अब पाल लिखे लागन। अब पाल लिखने लगे? हाँ। अबे चूतिया। अरे। आज गड़रिया थे, पहले पाल, कुछ दिन में तुम लोग राजपाल हो जाओगे। हाँ। अरे नहीं साहब, जनता ना होए, आप राजा करा देबे। कोई ना हो मंत्री जी। ए, बैठे साहब, बैठे। बैठे, बैठे। हाँ, कहाँ से पागल खोज लाए? अरे साहेब, तोहका झूठ बोले वाला चाहे कि पागल हो सच्चे? अरे, ये पागल झूठ बोल लेगा? अरे, सही बोलबे करे। अच्छा, इधर आओ। हाँ। चलो, थोड़ा लम्बे हो थोड़ा। हाँ, हाँ, हाँ। बताओ साहब। बताओ। ऐसा है? हाँ। तुम जात गड़रिया हो। हाँ साहब। और हमारे राज्य में मैं ऐलान करवाया हूँ। हाँ सरकार। कि जो पांच झूठ बोल लेगा। अच्छा। और उसको सच साबित कर देगा। अच्छा। उसको मैं अपनी आधी रियासत जो है उसके नाम कर दूंगा। क्या कर लोगे? ई कौन बड़ी बात बा? ए, बड़ी बात नहीं है। अरे, ई तो हमरे बाएं हाथ के खेल बा सरकार। मंत्री जी। अरे, तो दाहिने हाथ के खेल शुरू करे। हाँ, करता ही। शुरू करे। मंत्री जी। हाँ। तो आपके तो बड़ा चला फिरा गड़रिया लग रहा है भाई। हाँ, बहुत पुरानिया है, चाहे देखत ना आई। मंत्री जी। ए मंत्री जी। हाँ साहब। थोड़ा बाबा एक और लाओ तो। बाबा लाओ एक। ए, गड़रिया जी। हाँ। नाम तुम्हारा क्या है? मिट्ठू पाल। मिट्ठू पाल। हाँ। ए मिट्ठू पाल। हाँ। बैठो इधर, बैठ जाओ उधर। हाँ सरकार। छुआ जिन उन्हें। अरे बैठ रहा। तो क्या ये मेरी शर्त जो है तुमको मंजूर है? ठीक बा साहब, मंजूर बा। हाँ। मंजूर बा? हाँ। मंत्री जी। हाँ साहब। बाबा बन गया? ए, चुनवा ले आए, ए, चौकीदार चूना लिए, चौकीदार चूना लाओ जरा। चौकीदार चूना लिए। मंत्री जी। हाँ सरकार। बाबा लाओ। ले सरकार, एकदम खाली बन गया है? है, तुरंत एकदम माल तैयार। अब आदेश करा साहब। मिट्ठू पाल जी। हाँ सरकार। तो आप जो है, जो मेरी शर्त थी, हाँ। आपको मंजूर है? बिल्कुल मंजूर है सरकार। तो ठीक है, आप चालू कीजिए। चालू करी साहब? हाँ, चालू कीजिए। का साहब चालू करी? देखा, हमरे आजा रहन हैं, हमरे आजा जवन रहन, उनका नाव रहा जग्गा। सुनता है ना? तुम्हारे आजा का नाम? जग्गा। जग्गा? हाँ, उनके इतना बड़ा लग्गा रहा, हाँ। इतना बड़ा लग्गा रहा, हाँ। कि जब झूरा पड़े, हाँ। तो का करे, अपने खेते में चला जाए, वही लग्गा से खोद दे, हाँ। और लागे बरसई। अरे सरकार सुना, बतावत है ना। लग्गा। अरे मंत्री जी, चलिए, आसन लगाओ। कुर्सी। बैठे रहो, कुर्सिया का लेके भागत है? अरे क्या बोल रहे हैं मिट्ठू जी? अरे लग्गा से बादर खोदत रहना और का करत रहना? बैठा साहब, बैठा, बैठा साहब। बैठा। कितना बड़ा लग्गा था? इतना बड़ा लग्गा रहा, जब खोद दे बरसई लागइ, अपने खेते में बरसाई के, अब एक फरसा माटी फेंक दे, अब बादर मुन जाए। बंद हो जात रहा साहेब। बारिश बंद हो जाती थी। हाँ। हाँ। उहै जग्गा जवन, उहै लग्गा जवन बा। हाँ। जग्गा दादा हमरे, तोहरे दादा के दे देहन। हमरे दादा के दे देहन। हाँ, तोहरे यहाँ झूरा परा, तोहरे दादा आए मांगेन, और तोहरे दादा के दे देहन लग्गा। और आज तक हमार लग्गा उ देहन नाई। तोहरे दादा मर गए ना, आज तक लग्गा हमार देहन नाई। अरे। ये बतावा, सही है, गलत है? मिट्ठू जी, ऐसा है कि हमारे दादा तो स्वर्गवासी हो गए। हाँ। तो हम कैसे बताएं कि तुम्हारा लग्गा क्या, ये तो मेरे समझ के बाहर है। हाँ, लेकिन ये बात सही ही हो सकत है ना सरकार? सही हो सकती है भाई, जब दादा है नहीं। बादल आज कैसे पूछ जाए? जब दादा है नहीं तो लग्गा कैसे पूछ जाए? कैसे पूछ जाए? तब एकर लिखा, हाँ। लिखा एक झूठ। कॉपी कलम लो, लो। ए, चौकीदार, ले लिख। थोड़ा पीछे खड़ा हो। लिख चौकीदार, कुल जितना इनकर कहानी बे। ए मंत्री जी, थोड़ा आसन मेरा सही करो। अरे बैठ के। आसन तो, हाँ। एक झूठ लिखा। एक झूठ लिखे। एक झूठ लिखा ना, आज साबित करावा। अरे भाई, ये हमारे दादाजी हैं नहीं तो ठीक है, लिखो भाई। लिखो। नोट करो चौकीदार। बोला राजपाल। और दूसरे झूठ लिखा, दूसरे झूठ। हाँ। हमरे दादा के एक ठे चदरा इतना बड़ा रहा, इतना बड़ा चदरा। चदरा क्या होता है? चदरा क्या होता है मंत्री जी? अरे वो जो ओढ़ जात है। अच्छा, अच्छा, ओढ़ने वाला चदरा। चदरा। इतना बड़ा चदरा रहा कि जब सबेर हो, जब घाम हो, तो कुल घाम बटोर के वही चदरा में बांध ले आई। अच्छा, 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 भागा जी, अब दूसर की यही है। उस चदरे में, जो चदरा था, चदरा में पूरा, हाँ, हाँ। हाँ, घाम, ये घमवा कुल बटोर के बांध लेते। कुल बांध लेता चदरा। हाँ, बैठे। बैठा। अब लगाओ। सुना पहले। बैठे। मंत्री जी, फटाफट कर। कुल गिरा है, अब हम कितना सब किया है। अरे मंत्री जी, थोड़ा साइलेंट रहो। हाँ, बताओ। जब कुल घाम बांध ले सरकार, तो जब गांव भर जड़ाए लागइ, तो वह चदरा छोड़ के घाम फैलाए दे। अच्छा। और कुल गांव भर घमौनी ले। अच्छा। अरे बाप रे। ये बतावा, झूठ है कि सही? अरे भाई। ये झूठ है? ये तो झूठा ही है, साहब। झूठा ही है। झूठ ना? हाँ। लेकिन वो चदरा तोहरे दादा मांग ले गए। जो स्वर्गवासी हो गए हमारे, हाँ। उस चादर को मांग लिए। दादा ले गए तोहरे दादा ठंड के सीजन में। हाँ। अब वो चदरा हमारा आज तक देहन नाई। यह एक से बात है, यह है, दादा तो बाटे ना। दादा तो है नहीं। नहीं। अब चादर वो रखे कहाँ, क्या किए? अब कैसे पूछ जाए? और मंत्री जी, दादा तो है नहीं, मैं कैसे पूछूं? जब ना पूछे के बात है तब लिखा। ये लिखे हम। एक दूसर की झूठ। दूसर की लिखो तो। दूसर की, तीसर की बतावा आप। अब तीसर की झूठ सुना। हाँ। हमरे दादा एक बरधा से खेती करत रहेन, एक बरधा से। और नाद दे हर। हमरे दादी जवन रहेन, एक ठे आमे कोपरी, और एक ठे मोट रोटी लेके गइन, उनका खेमताऊ। हर हाँ, हर जोत जात रहा, हाँ। खेते में। हाँ, खरमिटाव लेके गए। ऐसे हाँ, खरमिटाव लेके गए। हाँ, जब खेमताव लेके गए तो हमरे दादा पेट भर के वही आम और रोटी खाएन। और कुसली जवन रही बरधा क पीठी पे धई देहन। जब कुसली बरधा क पीठी पे धई देहन तो उ सरवा जाम के इतना बड़ा पेड़ होइ गया। सुन। बरधा क पीठ पे? हाँ। इतना बड़ा पेड़। तिसर की झूठ। चालू। सरकार तब बतावत है, तब कुसली जवन है बरधा क पीठी पे धई देहन। अच्छा। हाँ, अब जाम के बड़ा भारी पेड़ होइ गया। और जब इतना बड़ा पेड़ होइ गया, वहीं छाहे छाहे हमरे दादा हर जोताई। हाँ। पेड़ के नीचे। हाँ। छाए छाए। वही छाए छाए हर जोताई। हाँ। आ जोतत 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 एक चना बोएन, एक चना, हाँ। एक पेड़। और चनवा इतना बड़ा होइ गया, इतना बड़ा होइ गया, जब पाक गया ना, 100 मनई लगाए के हमरे दादा ओका कटाएन। एक पेड़ चना, 100 मनई। हाँ। तब काट के ओका धरे। तब काट के लइ गएन गांजेन। 90 ऊँट नाध के दंवरी। सुनता है? 90 ऊँट। 90 ऊँटे से दंवरी नधी, हाँ, हाँ। दंवरी नधी। हाँ। ओकरे बाद सरकार का भा, कुल ऊँट तो मिले न, एक ऊँट नाहीं मिल्या। एक तो सरवा वहीं में हेराइ गया। दंवरी में? वहीं में हेराइ गया। दंवरी में हेरा गया। चनवा ओसाइ गया, चनवा दाइ गया, चनवा ओका जवन है साफ कइ गया, बोरा में भर के धइ गया, बोरा में भर के धइ गया। जब समय आए, जब दाल दर गए, जब दाल ओकर दर गई, और जब बटुला में डार गई, तो पानी गरमान तो ओही में सार के निकर के भगाऊ। ऊँटवा? हाँ। ऊँटवा निकर के भगा भदलिया में से। ये बताओ सरकार, झूठ ही है कि सही है? ये तो झूठा ही है। एकदम सरेसर झूठ बोल रहे हो मिट्ठू तुम। लेकिन वही में से चना तोहरे दादा एक पसेरी उधार ले गए, अपना बोए बदे आज तक ना देहन। चना जो है उधार लेके गए थे हमारा दादा। हाँ, वही में चना ना देहन। दादा तो है नहीं। कैसे पूछ जाए? किससे पूछ जाए? हाँ। एक काम करो, उसको भी लिखवाओ भाई। चार। लिखो भाई। तीन झूठ होइ गए। तीन झूठ लिखे। हाँ, होइ गया। चौथी बताओ। चौथी झूठ सुना। हाँ, बोलो। हमरे एक इतनी बड़ी रजाई रही, सुनत है? हाँ, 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 बोलिए। ध्यान से सुने राजा। इतनी बड़ी रजाई रही, जब पूरे गाँव जड़ाई ले आ गए, सबके हमरे दादा ओढ़ाई देइँ ओका। इतनी बड़ी रजाई? इतनी बड़ी रजाई रही। पूरा गाँव भरे। अब ठंडी के सीजन में तोहरे दादा जवन है, ओका मंगाई लेहन, सुनई पाएन। दो सिपाही भेजन, कहाँ जाओ ले आओ। सिपाही आएन, तुरंते रजाई ले गएन। कहाँ ठंडी बीत जाए तो वापस कइ देबे। आज तक वापस नाहीं किहन तोहरे दादा। यह झूठ। ऊ रजाई हमार चाहे। यह झूठ है, यह है। अरे भाई, जब दादा दादा बाटे ना, कैसे पूछ जाए? ए भाई, लिखो। लिखा। चौकीदार, लिखो। चौथी झूठ लिखा चौकीदार। अब पचई झूठ सुना। अब आखिरी झूठ है। अरे मंत्री जी, अब समझ ला, अब आधा हिरासत देइ के पड़े। फंसावत है तो राजा साहब। ए, चौकीदार, हाँ। तू अपना काम करो यार, दिमाग मेरा मत खराब करो तुम लोग। पचई झूठ सुना राजा साहब, बिगड़ा जिन। पचई झूठ। पचई झूठ। हाँ। हमरे एक ठे भेड़ रही। अच्छा, भेड़। एक ठे भेड़ रही। अब ओकरे इतना बार रहा, इतना बार रहा कि 36 कमरा बना एक भेड़ी के बारे। एक बारे में 36 कमरा। 36 कमरा बना। भेड़ के पीठ में एक बार था, उस बार का 36 कमरा। नहीं, पूरी शरीर का बार काट के। पूरी शरीर का बार काट के, माने हाँ, 36 कमरा बना। 36 कमरा बना। इसको तो मान लेता हूँ, 36 कमरा बन सकता है। बन सकत है, मिला जुला के। मिला जुला के। हाँ। अच्छा, तो तब तोहरे दादा आयन, अब ये कहाँ भैया, एक कमरा जग्गा भाई, एक कमरा दे दे। तब हमरे दादा जवन रहन, एक कमरा दे देहन। कहाँ अब हमार मरे के टाइम I गई बाटे, ये कमरवा हम लेके जाब वहीं ऊपर। अब लेके चला गए ना, आज तक भेजे नाई। अब वो कमरा के दे? कंबल लेके चले गए हैं। लेके चला गए दादा। अब बतावा। चलो भाई। बतावा। चलो, पचवे भी नोट करो। पाँच झूठ होइ गए। चला हो, लिखा है अब। होइ गए राजपाट। आधी हिरासत। आधी हिरासत लिखना पड़ेगा। हाँ। अरे! अरे राम रे, राजा साहब मर गए। अरे, अरे! राम रे! राजा साहब मर गए, उठा ले। अरे बड़ा वजन है यार, कैसे? अरे गोड़वा पकड़ दे। ले। ए, पकड़। गोड़वा पकड़, गोड़वा पकड़। अरे मर गए रे, मरी ना। जा अब हम।